जय हो गंगे मैया, जय हो गंगे मैया, सबके उद्धार करा, सबके भला करा। आज गंगे मैया के दर्शन मिल गए हैं महाकुंभ मा, यह खिचड़ी के दिन पे, यह मकर संक्रांति के दिन पे। हे माता महारानी, सबके भला करा, सबके कल्याण करा, हमरो सुहाग बनाए रहा, अमर करा, और जितना भी यह दुनिया मा सुहागिन मेहरारू हैं, सबके भला करा महतारी, सबके सुहाग अमर रहे, सबके लड़के बच्चे बना रहे। हाँ बड़की जिज्जी, सही कहत हया, सबके भगवान भला करें, सबके गंगे महारानी भला करें। जय हो गंगे मैया, जय हो गंगे माता, आपके चरणों में मेरा शत शत नमन। हे गंगे मैया, हमरो प्रणाम स्वीकार करा दखिनहा के। हे माता महारानी, जैसे सबके भला किहू, जैसे सबके पाप धुले हा, वैसे हमहू से जौन भी गलती भय हुए आज तक, क्षमा करा माता महारानी। आज जौन भी भूल चूक होए, ओका माफ किहू, आपे के लड़िका बच्चा होई। जय हो गंगे मैया। ए बड़की जिज्जी, चला ही ना मौके पे एक ठी जौन है देवी गीत आज गंगे मैया गाय लीन जाए भाई। रोज तो बात बात कहीं बहुत होत है, अब आज जौन है अपने सब भैया बहिनी और भौजी हरे का देवी गीत सुनाए दी मकर संक्रांत खिचड़ी के अवसर पे। बाकी तो बस रोज के पथन्ना रोजे रहत है, सब उबियाए जात होइहैं, उनहू सब। चला एक ठी जौन है बढ़िया से देवी गीत गाए ओए लीन जाए, माता भवानी के स्थान पे आवा गा है। हाँ, सही कहती है दखिनहा, चला फिर एक ठी शुरू करा जाए। ठीक है हो, तोरे सब पुरवावत जाऊ, हम जौन है फिर शुरू करते ही। राम नाम नदिया सुगम बही जाए, वमा क्यों क्यों नहाए। राम नाम नदिया सुगम बही जाए, वमा क्यों क्यों नहाए। ब्रह्मा नहाने विष्णु नहाने, ब्रह्मा नहाने विष्णु नहाने, ओहमा नहाने भोले भंडारी हो, ओमा क्यों क्यों नहाए। राम नाम नदिया सुगम बही जाए, ओमा क्यों क्यों नहाए। राम नाम नदिया सुगम बही जाए, ओमा क्यों क्यों नहाए। रामा नहाने लक्ष्मण नहाने, रामा नहाने लक्ष्मण नहाने, ओहमा नहानी सीता मैया हो, ओमा क्यों क्यों नहाए। राम नाम नदिया सुगम बही जाए, ओमा क्यों क्यों नहाए। हो लेके पूजा की थाली, ज्योति मन की जगा ली। हो लेके पूजा की थाली, ज्योति मन की जगा ली। हो देवी माँ, हो भोली माँ। हो लेके पूजा की थाली, ज्योति मन की जगा ली। तेरी आरती उतारूं गंगे माँ, हो गंगे माँ। तू जो दे दे सहारा, सुख जीवन का सारा। तू जो दे दे सहारा, सुख जीवन का सारा। तेरे चरणों पे वारूं भोली माँ, भोली माँ। लेके पूजा की थाली, ज्योति मन की जगा ली। तेरी आरती उतारूं गंगे माँ, हो गंगे माँ। धूल तेरे चरणों की लेकर माथे तिलक लगाया। धूल तेरे चरणों की लेकर माथे तिलक लगाया। यही कामना लेकर मैया द्वार तेरे मैं आया। यही कामना लेकर मैया द्वार तेरे मैं आया। रहूं मैं तेरा होके, तेरी सेवा में खोके, सारा जीवन गुजारूं भोली माँ, ओ भोली माँ। हो लेके पूजा की थाली, ज्योति मन की जगा ली। तेरी आरती उतारूं देवी माँ, हो देवी माँ। मैं तो तेरे चरणों की प्रेम पुजारी, मैं तो तेरे चरणों की प्रेम पुजारी। मानो न मानो मैया महिमा तुम्हारी, मानो न मानो मैया महिमा तुम्हारी। सोने की थाली में जेवना बनायो, सोने की थाली मैं जवना बनायो जेवो न जेवो मैया महिमा तुम्हारी, जेवो न जेवो मैया महिमा तुम्हारी। मैं तो तेरे चरणों की प्रेम पुजारी, मैं तो तेरे चरणों की प्रेम पुजारी। बड़की जिज्जी, गवनई बजनई तो अपने सबके होइ गए। अब चला जौन है अब पाँच पाँच डुबकी लगाए लीन जाए, और ओकरी बाद में जौन है जौन फूल बत्ती वत्ती सब लाई है, एका माता जी का जौन है सब चढ़ाए दीन जाए और जल वल आपन डाय दीन जाए। हाँ, हाँ, सही कहती है ललका, एकदम फुरे बात कहती है। चला अब नहाए वहाए लीन जाए, डुबकी लगाए लीन जाए, काहे से बिहान भिनसारे चल के ना खिचड़ी चुरवे के बाय। बहुत जने तो बहिनी आजे खिचड़िया मनाए लेहे हैं, लेकिन बहिनी हमरे सबके हियाँ काल ही मनाए जाए बहिनी उदया तिथि मा। तो आज एक दिन पहिले बहिनी नहावन रहत है, तो हमरे सब जौन है आज नहाए आई है कुंभ, और काल बहिनी खिचड़ी उचड़ी सवेरे हमरे सबके जौन है बने। तो फिर भाई जो खिचड़ी सवेरे बने तो फिर बिहाने मिलबो करे भाई आप सबका खाए का। तो बिहान हमरे घरे भाई सबका नेवता है, सब जने आवत जाया खिचड़ी खाए के ताई। और भैया यह जाड़े मा अपन अपन ख्याल जरूर रखत जाया, और भगवान का जौन है मानत जाया। और आज के दिने जौन है ई संकल्प लियत जाया कि केहू जने भाई केहू गरीबन का सतावत ना जा, और जौन होइ सके आपन मदद करत जा, केहू के जौन है बुराई चुगलाई ना करत जा, अच्छा अच्छा काम करत जा। तो बाकी तो हमार भैया बहिनी सब खुदे समझदार हैं, का हम बतउबे, हम तो ज्यादा भाई पढ़ी लिखी नाही हई, लेकिन जौन है तबो भाई जौन कुछ अपन जानकारी है बताए दियत ही। अब बाकी जौन है मकर संक्रांति पे अपने अपने घरे भाई सब जने अपन अपन नहाए धोए लेत जा, जेकरे घरे भाई व्यवस्था हुए अपन गंगा वंगा चला जाए, जेकरे भाई नेरे नगीचे हुए अपन नहाए धोए आवत जा भैया बहिनी। आ जेका भैया बहिनी नाय नगीचे है तो केहू अपने घरे झगड़ा लड़ाई न करत जाए, तनी जिदो न भाई हमार बहिनी हमार मेहररुए लोग फनी है, जौन भी हमार सखी सहेली है कि मोटका जिज्जी पहुँच गए हैं अपन सखी सहेली लइके, तो हमहू पहुँची जाई। तो बहिनी यस जौन है केहू जनी अपने घरे अपने मन मनसेधू से बहिनी झगड़ा लड़ाई कइके ना जात जाऊ, हंसी खुशी बहिनी जेकरे घरे वाले जौने बहिनी माने अपन नहाए धोए लिहू, अपने घरे पूजा पाठ कइ लिहू, अपने घरे परिवार में प्यार मोहब्बत से रहू बहिनी, वह बहिनी जौन है बहुत कुछ है। गंगा माई जौन है, गंगा माई से इहे हम कहब, इहे मनउबे कि हे गंगा माई, सबके गोद भरे रहा, सबके कनिया कोरा भरे रहा। जौन भी हमार बहिनी लोग यहाँ केहू को कौनो जौन है दुख तकलीफ न हुए। अब की यह साल मा ई कोरोना महामारी भाग जाए, यह हम विनती करबे माता जी से। और बाकी और का बताई, बाकी तो हमार बहिनिन सब समझदार है ये हैं। अच्छा तो जिज्जी, अब चला नहाए लेवा जाए अपने सब, नाही तो जौन है जानती है, होइ जाए बड़ा अंधियार, अपने सबका घरहूँ लौटे का है। फिर जौन है भैया बहिनी हरे से काल फिर बतिवावा जाए। हाँ बहिनी, पूरे कहती है, चला हो डुबकी लगा ली। तो भैया बहिनी तोरे सब ऐसे वहीं जात ना जाए वीडियो ना छोड़ के। अबहीं भैया वीडियो ना ऐसे लखा के हा, ताका के हा। हे भैया, अगर वीडियो ना हमरे नवा नवा होया ना, तो भैया का जान लिया, वीडियो ना बनवे में बहुत मेहनत लागत भैया, बहुत मेहनत करी थी भैया। थोर मोर ना बाप सब जनते होइए, घरे के चौका बर्तन, खाना पीना, लड़का बच्चा सब कई कराए के भैया, तब कौनो काम जौन है मेहरुए करत ही। तो हमें का ना कहत ही भैया, सबे मेहनत करता है, हम कौनो अकेले नवाई ना मेहनत करत ही भैया। लेकिन जैसे आप सब देखा थे भैया, तो लाइक और सब्सक्राइब एकदम फ्री रहा थे भैया, ओका कह देवा करा, उतने से काव चला जाते भैया, उतने ना कौनो नेट लागे, ना कौनो पैसा लागे। और देखा थे हैं ये आप सब भैया, तो अगर आप सबके एक लाइक एक सब्सक्राइब से अगर भैया केहू के जीवन में खुशहाली आ सकत है, केहू के घरे के रौनक लौट सकत है, तो भैया आप सब ओका थोड़ के कह देवा करें। हमारा जौन है नान नान दो ठो लड़का बच्चा है, हमहू के जौन है जियावे खवावे का है। तो भैया जौन है चला आप सब ऐसे बैठा रहें, चाय के चुस्की लिया करें और चला देखा हमरे सब डुबकी लगावत ही फिर। चला हो दखिनहा, फिर फटे फट पाँच डुबकी तो लगाई लीन जाए। और बहिनी पनिया में हले पे पनिया बहुत जूड़ जूड़ है। हाँ हो ललका, पनिया तो बहुत जूड़ है, लेकिन देखत यहाँ बड़की जिज्जी, बड़की जिज्जी जाए के बिचवा में बैठी हैं। हे बड़की जिज्जी, हे सुना, बिचवा में बूड़ी जाबू, बिचवा में बुड़ान है, हरी आई जा किनरवा। अरे बौरानू चुप रह तू, साल भर में तो एक दाऊं बहिनी नहाए के मिला था जौन है, वो कहती है किनरवा आई जा किनरवा, तो रोजे अपने घरा सब नहाता है बहिनी। यह गंगा में डुबकी लगावे के एक्कै दाऊं मिला था, चलत ही हम तो सात डुबकी लगाउब। अरे दखिनहा जी बहिनी, कितनी मजा आवती है हो। आहा, बड़ी मजा आवती है, लेकिन कितना पनिया जूड़ है बहिनी, दहिया एकदम ठिठुरत चली जाती है। हाँ, हाँ, ललका जिज्जी सही कहती है, एकदम दहिया बटुरी जाती बाई है, जान लिया कि जैसे एकदम कौनो कपड़ा जरत हुए बटुरत चला जाए, वैसे दहिया बटुरी जाती है। अरे जिज्जी, कौनो जतन पाँच डुबकी लगाए मिले और तो हालत खराब होइ जाए। आह, आह, हू। आ भैया, आज तो मजा आ जाती है, आज हम तो नहात ही बढ़िया से। या नहीं बड़की जिज्जी के जूड़ी उड़ी नाही लागत है, यही बीचे में नहाती हैं। हाँ ललका जिज्जी फुरे कहत गया, चला जिज्जी, अब अपने सब तो पाँच डुबकी लाग गए, चला निकर जावा जाए। अरे दखिनाही, अरे का होइगा रे, अरे हमरे करहिया का होइगा रे, ई तो हम जैसे बूड़ जाब रे, बचा रे, रे ललकी दखिनाही, अरे बचा ले बहिनी, बचा ले। ई का भा बड़की जिज्जी के, तब तो कहत रहन बड़की जिज्जी यहीं नरवे नहाए लिया, यहीं पाँच डुबकी लगाए लिया, लेकिन यहू अपने मन के करत ही, गई हुआँ बीच गंगा में पौड़े। काव करे अब, हमरे सके बस के हइयो नाही ना। हे गंगे मैया तुहिन सुना, हे माता महारानी तुहिन बचावा। अरे ललका जिज्जी, चला पकड़ा जाए। अरे जिज्जी, काव बतावे, यहू गजब यहाँ अपने मन के करत ही, मनती हइये ना। अरे जिज्जी, अपन हथवा पकड़ावा बस, अब्बे निखर जाबू, निखर जाबू, अपन हथवा दिया बस। हाँ, हाँ, बड़की जिज्जी, अपन हथवा दिया, तनकी अपन मुड़िया जौन है सोझ करे कोशिश करा, अब्बे जैसे सोझ कर लेबू ना, बस अब्बे जुरते हमरे सब खींच लेबे। अरे बहिनी ललका, का बताई बहिनी, मुड़िया सोझातिन ना है ना, का करी? जय हो गंगे मैया, जय हो गंगे मैया, पार लगावा, हे गंगे मैया, पार लगावा, हे माता महारानी, पार लगावा। का भा रे ललकी, अब काहे मुँह बाए है? सब तो हम बहिनी बचिन गए, निखरिन गए अब तो। गंगे मैया का सुमिरन, बस गंगे मैया जान लिया, हमका उफनाए के फेंक दिही ऊपर का बहिनी, नहीं माता महारानी की शक्ति है बहिनी, नाही तो जान लिया कि आज हमार काम तमाम भा रहा। अरे जा जिज्जी, तू ऐसे हइये यहाँ, अब्बे जवन है, अगर तुमका कुछ होइ जात तो बतावा, हमरे सब जाइत तो बड़े जने का बताइत कि जौन है बड़की जिज्जी का होई गवा बड़की जिज्जी के खिचड़ी पे। हाँ बतावा, हमरे सब पहली पहली बार आई है तोहरे साथे हियाँ कुंभ नहाए और रस्तो भी रस्ता ना देखे है, तोहरन भरोसे तो आई है, तुमका कुछ होइ जात तो फिर हमरे सब का करी बड़की जिज्जी? एतना हमार बड़की जिज्जी हमरे सबसे बोलत बतिवात ही कि ऐसे हमरे सब आपन दुख सुख कही बड़की जिज्जी। अरे बड़की जिज्जी, तू बच गए, हमरे सबके बहुत बड़ी भाग्य है। अरे जा दखिनहा, ऐसा ना कहा बहिनी, गंगे मैया में शक्ति है बहिनी, वही बचावे वाली माता जी हुए, भगवान हुए बहिनी। और केकरे हाथे में का है बहिनी, केहू के हाथे में कुछ ना है ना बहिनी, जानियो। लेकिन चला बहिनी, अब निकर चला जाए। देखत यहाँ बहिनी, सूरज भगवान बैठत है बहिनी, अंधियार होत है, यहू बहिनी आरती वारती टाइम होइ गा है। चला बहिनी, अपने सब चल चला जाए, फिर काल मिला जाए। हाँ तो दोस्तों, आज का वीडियो यहीं तक था। वीडियो अगर पसंद आया होगा तो लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर कर दीजिएगा। और हाँ दोस्तों, यदि आप हमारे चैनल पे नए हैं तो अर्चना कार्टून कॉमेडी टीवी को सब्सक्राइब कर लीजिए, ऐसे ही अच्छी अच्छी मस्त मस्त कॉमेडी वीडियो देखने के लिए। और हाँ दोस्तों, आप लोग स्वस्थ रहिए, व्यस्त रहिए, मस्त रहिए और हैप्पी मकर संक्रांति आप सभी को हमारे टीम की तरफ से। और आप लोग अपने घर पे जो है अच्छे से मनाइए और ऐसे ही अच्छी अच्छी मस्त मस्त कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को तहे दिल से धन्यवाद। और हाँ दोस्तों, यदि वीडियो पसंद आया होगा तो ज़्यादा से ज़्यादा वीडियो को लाइक और शेयर करिएगा और कमेंट में बताइएगा।